बनवारी जी, हमको चिड़िया बहुत ही अच्छा लगता है। जब देखो तब कहीं इधर फर्र से उड़ेंगी, कहीं उधर फर्र से उड़ेंगी। हमें तो पक्षी बहुत ही अच्छे लगते हैं। अरे, तू हमके ई बतिया पहिले काहे नाय बताऊ चंपा? अरे, तोहे हम का बताई, ई जौन गौवा के आदमिया बाटे नकुल, पहिलवा हमके उल्लू कहत रहे। अरे, ओकर बात छोड़ा, गौवा के मेहररुआ त अबे तक से हमके उल्लू कहत हिन। एक काम करा चंपा, हमरे साइज के तू कोनो बनवा ले पिंजड़ा और वही में हमके बांध के रखा अपने घरे। एसे तोहार ई चीज का फायदा रहे कि जब जब तोहे कोनो पंछी देखे के मन कहे, तो हमरे लगे चली आऊ और पिंजड़ा खोल के हमके देख लूहू। अरे, अब मैं क्या बोलूं, आपकी तो शादी ब्याह हो चुकी है, ये सब बात तो आपको पहले कहना चाहिए था। अब तो आपके शादी हो गई है और बच्चे भी हो गए हैं, अब ये सब बात आपके मुंह से अच्छा नहीं लगता हमें। हे देखा चंपा, तू कुछ भी कह देबू चले, लेकिन मेहरारू के नाम न लहू बीच में। एका हम बता देत बाटी, जब जब ओकर हम नाम सुनित है, तब तब हमार खून खौलत है। ओकर शकल ओकल अगर हम गलती से याद कर लेइत है ना, जान लियो कि हमार खून एकदम थल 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 कह के एकदम खौलत है। देखा चंपा, हम तोहसे कहत बाटी, जब इतना मौका ढूंढ के चोरी चुप्पे से कैसो भी कह के आइत हम तोहसे मिले, तो तू सिर्फ हमसे प्यार मोहब्बत वाली बात बतियावा करा। ई सब मेहरारू मेहरारू वाला ई सब बात न बतियावा करा। हम चाहित है कि 1 घंटा के लिए हम तोहरे पास आइत है, खाली तू प्यार मोहब्बत वाली बात हमसे बतियावा करा बस। मेहरारू के नाम सुनते मन तो हमार खोपड़ी ओपड़ी एकदम सनक ही जात है। ई बात तू समझतू है ये ना। चलिए ठीक है बनवारी जी, आज के बाद मैं आपकी मेहरारू के बारे में बात नहीं करूंगी। अरे, यही सही है पड़े चंपा। अरे, अब वो सब बात छोड़ा, ये बतावा हमके, तू हमें पाले वाले के बारे में का सोचत बाटू, का विचार है? अरे ये भैया बनवारी, ई जोने पोजीशन में बैठा बाटा ना, तनी के दुनहौ लोग अलगत्ते अलगत्ते बैठ जात जा, का करे तोहरे मलकिन तोहई हेरे ढूंढे निकली बाटिन। अगर कहीं गलती से तू अपने मलकिन से ई पोजीशन में भेटाई गया ना, तो जान लिहा कि तोहे पलिहे नाही, तोहे हलाल कइ देहे, हलाल। देखू, तोसे हम एक बार ना हजार बार कहत रहे कि देखा ओकर नाम मत ल, ओकर नाम लेहे के बाद अच्छा अच्छा काम जौन होत रहा तो वहू बिगड़ जात है। आखिर तू ओकर नाम लेके देखा, लगाए देहू न पनौती। अरे अब लेटी न रहा हमरे पैर पे, दूर खड़ी होवा, दूर खड़ी होवा ददाई। अरे काका, हमके तू एक बात ये बतावा, हमरे मलकिनिया जौन आवत बाटे, उ कोनो हथियार उथियार तो नाय लेले बाटे? जैसे कि अगर हमें बता देबा तो सही रहे, ताकि हमहू तनिक भागे वागे के प्लान बना ली। का करी, जब वो गुस्साए जात है ना, तो ओकर गुस्सा कंट्रोल से बाहर रहत है। यही के मारे बता दियो हमका, कोनो हथियार उथियार तो नाय लेले बाटे? अरे तू कहाँ जाबा, कहाँ जाबा भाग के तू? तोहे तो हम दौड़ा के मारब। ई बतावा, तोसे हम मंगाए रहन बेसन न, ई तू बगिवन पे बैठ के का करत बाटा? ई बतावा हमके। अरे दादा, तू हमके ई बतावा, बेसन खरीदे के लिए सड़किया तक जाए के पड़ी कि ना जाए के पड़ी? कुछ समझबू बुझबू हइये ना, जैसे हम घरे से निकलब वैसे ही चल देबू पीछे पीछे। अरे जब इतने शक है तो तुहिन जाके लेते आवा करा। अरे कलिया रतिया कितना पानी गिरे है, तो हम सोचेन कि चली बगीवा में, उ धनवा के बेहनिया डाला बाटे, तनी के देख ली पाथर ओथर गिरा बाटे, धनवा के बेहनिया खराब तो नाहीं भवा बाटे। अरे वही देखे आए रहन, और का। अच्छा अच्छा, कब से तू इतना करवैया होइ गया? तू हमके ई बतावा, रोज तोहे भेजब कि जा खेत देखे आवा, तो कबहू खेत देखे अउबे न करबा। आज अपने मर्जी से आइ गवा बाटा खेत देखे। ई बतावा तू हमके, ई जौन बगले तोहरे नानी खड़ी बाटिन, ई के हवई, का करत बाटिन? अरे नानी वानी के बारे में तू का पूछत बाटू भाई? अरे त का बगिया में हमरे खेतवा बाटे का खाली? अरे इनहू का खेत होए कतौ, इनहू आई होइहैं आपन खेत देखे, इनके का हम जाने के हइन के नाय। अरे ऐसन हो ही ना सकत कि तू इनके न जानत होबा। ई बात मान ले कि तोहार दुनहौ लोग के कोनो गढ़ा मढ़ा मामला जरूर रहा होए, तबे तू दुनहौ लोग बहुत टाइम पर साथे पहुंचा ही बगीचा में। चला बनवारी घरे, तब तोके हम बताइत है, न तोहार आज हम मूड़े के बार छोल के गदहा पे बैठा के पूरे गांव में घुमा दिहन न, तो हमहू आपन नाम बदल के रख देब। अरे नाही कलुआ के अम्मा, अरे ये सब बात के तू इतना अदरवाइज अन्यथा मत ल, समझे के तनिक बात के कोशिश करा तू। अरे कलुआ के अम्मा, हम बताइत है कि बनवारी भैया दूसरे के मेहरारू के काहे देखत हन। अरे बनवारी भैया दूसरे के मेहरारू की गहना गंठी देखत हन और रहन सहन कैसे पहिनत हन, कैसे का गटई पहिनत हन, पैर में का पहिनत हन, ई सब देखत हन, ताकि दूसरे के मेहरारू के देख के तुहूँ भी ना लिया सके। यही के मारी देखत हन। बनवारी भैया के गलत मत समझो, बनवारी भैया तो बहुत ही शरीफ आदमी है। अरे काका, तू जनता नाही तो बीच में मत बोला। अगर हम आज इनके कह दी ना कि हम जात बाटी अपने नैहरे, जान ल कि इनकरे खुशी के तनिको ठिकाना न रहे, इतना इन खुश हो जात हन। ई जान ल, जौने दिन हम चली जाइत है ना, हमें बात बात में पता चला है, इन घरा में कपड़वा वपड़वा उतार के नाचत है ना अकेले में, इतनी खुशी रहत है इनकरे। अरे कलुआ के अम्मा, तू देखा बनवारी भैया के बात नाही समझ पाओ। बनवारी भैया खुश ई मारी रहत हन, जब तू नैहरे चली जात हो, सोचत हन कि चला नैहरे चली गई बाटे, ओके अब तनिक आराम मिल जाए, खाना वाना न बनावे के पड़े, ई बात है। घरा त हमेशा तोहई काम धंधा लगा रहत होए, घरा हमेशा बिजी रहत हू, यही के मारे जब अपने नैहरे जात हू तो बनवारी भैया खुश होइ जात हन, सोचत हन कि चला कम से कम उनके अब तनिक आराम तो मिला। अरे काका, तू त हमरे जीव के बात निकाल के कह दिहा। अरे यही हकीकत होए। अरे हम त तोहे इतना मुहाइत है ना, ओकर कोनो अंदाजा नाही है। अरे कोनो मीटर बनिन नाही है ऐसन कि हमरे तोहरे मोहब्बत के नाप सके। अरे काका, तू जानत नाही हो, अरे ई त बहुत बड़ा हरामी हवे। ई जान लियो कि हमार फोन कबो उठावत नाही। अरे आज नाही, पिछले एक साल से कितनो बार हम फोन लगाउब एकरे पास, लेकिन ई हमार फोन उठावत नाही। कबहूँ बजारे में भी चला जात न, सोचित है कि का सामान भूल गई बाटी, तनिक फोन लगा के कह दी, एक्को बार ई हमार फोन उठावत नाही। अरे कलुआ के अम्मा, तू देखा, हमार तू बात तू समझ नाही पावत बाटू। अरे तोहार हम फोनवा बजरिया में काहे ना उठाइत, उ त हमके पता बाटे कि जब हम तोहार फोन उठाउब त हमसे वही टिकिया, समोसा, छोला यही सब मंगाबू, और ई सब खाए आदमी बहुत मोटाई जात हन, और हम ई नाई चाहे कि तू मोटाई जा। तू इतनी पतली बाटू, सुंदर बाटू, इही में तू हमके अच्छी लगत हो, यही के मारे ना उठाइत हम। अरे बनवारी भैया, सही कहत है कलुआ के अम्मा। अरे इनके हम आज से ना, बहुत पहिले से हम जानित है, ई तो बड़ा ही श्रेष्ठ आदमी बाटन। अच्छा चला काका, ई सब बात इनकर हम मान लेई, तो उ सब तो ठीक बाटे, लेकिन हमके ई बतावत जा कि एन एकरे सथवा ये का करत रहन? अरे उ सब छोड़ा, ई सब बात। अरे देखा, ये खेत कियारी सब के बा भाई, सब आवत जात रहत हन। अरे उन्हू आ गई हुई, रास्ता में भेटाई गई हुई। अरे एकर ई मतलब थोड़ी ना है कि माने ये भेटाई गए तो कुछ गलती करत हुई हैं। अब देखा, ई सब बात के टेंशन ना ले, तू जा घरे चुमार से, और बनवारी भैया जात बाटन, बेसन ओसन लिए हैं आपन। चला काका, ठीक बाटे, तू लोग है कम से कम सच्चाई बताए दिहा, नाहीं त आज इनकर कोनो खैर नाही रहा बचे के। हम जात बाटी, आवा बेसन लेके घरे। हाँ, हाँ, चला, आइत है।